बाबू बुजरी सुबेरे सुबेरे काम दइके चला गया है, एका कहेन एका खोद दे, तनिक झुराई जाए, आलू में डाले का है। और का कहती, बहुत मेहनत लागत है। एका पूरा भाँट जाई हम आज, एका हम खोद खाद के। शाबाश बेटा। का हो राम जतन? बढ़िया मुन्ना। हाँ भैया। का बता? अरे यार, इहिम रतिया में चिर्री गिरी हो हेरे। नहीं। हाँ। चिर्री गिरी? हाँ। तोहने यार सोनो हो। हाँ। ना? हाँ यार। तो का खोदबे, सोनो निकलबे का? हाँ। ले खोदा तू, आधा आधा लाई ली जाए। भाई, बाद में पाए के बाद तू बदल जाबे। हाँ। हाँ। पागल है का? ले आवा यार। बदला जिन फिर। नहीं, आवा यार, राम भरोसे तू खुदे ना कर। ठीक है, हम अपने भतरे को बुला लेते हैं। हाँ, बुला ले, बुला ले, ओढ़ा। ओढ़ा। अरे यार, कितना नीचे बा हो। अरे, ओढ़ जाओ, छिनारी पूरा हुआ, तो हुआ तक पूरा ओढ़ते हैं ना, का, ना मिले। तो अपने भैकरवा के हम बुलावत है। ए भैकरवा! अरे, ई राम रतनवा कहे बा कि हमें सोना गिरा है, तो वो तो ले लेंगे, लेकिन ऐसे पूछे है कि आधा दे कि नहीं? हाँ। पहले पूछ ले, पहले पूछ दे कि नहीं? एक ना मिले तो हम ना जानी, बता देते। बाबू कह रहे पसिया ओढ़ जा, का कहा? का कहा ना मिले? हाँ?